करी, का करी बहिनी, उहे हम सोचित है कि तै सही आई गए है कि हम सपना देखित है। हमें नाई लागत है कि तै आए है। अचानक कैसे, हमरे नाई समझ में आवत है। ललकी, सही तै आए है रे ललकी, हमहू के लागत है कि सपना देखित है। असल बात जिज्जी फोनवा नाई किहन कि हम आइत है, तब्बे नाई लागत हुए। एला मिठइया खाओ। सही में जिज्जी हमही होई जिज्जी, सही आयन है। पिछवा केकर भैंस वैंस छुटाना रे ललकी, देख त पिछवा केकर भैंस छुटाई के आई गए है, मार त हाँक दिया रे। ए महतारी, उहे पायन है, उहे हमार अम्मा दीही है, कहीं बहिनी हलो विदाई। हाँ, लइके चली आएन हम, अपने रहबो नाई करा अक्को, त हम कहेन कि लई लेई। अरे ललिका, तोहरे अक्को भैंस नाई बाटे, कहत ही अक्को रहबो नाई करा अपने, मने उ कुल का हुए जौन बान्ही बाटे घरिया में दुइ चार ठू। अरे अम्मा, त उ त तोहार रहा ना, कहूँ बेचबू त हम्मै देबू, अक्को रुपया देत ही, ई हम पर्सनल लइके आयन है आपन। चली जाए, 1 घंटा इनके लोग बतकहिया करत रहि जइहें। यहाँ हमरे लार चुअत है मिठाई देख के, कि त मिठाइया खवाई दिया तीन जल्दी से, हाँ, नहीं तो। खाओ अम्मा, खाओ मिठाइया, बड़की जीजी तुहू खाओ। पहिले ई बताओ कि कौना खुशी में तोका मिठाई त आज लइके आए है खियावे खातिर, नाई त अपने नैहरे से कहिया मिठाई ना ले आवत रहियो। अरे अम्मा, तू भाई ये नहीं जानी, जब हम गए रहेन है ना, तो हमरे भतीजवा के मंगनी होए वाला रहा, वही बिहाना भर भय है, कल्हिया अबहीं भय है, तो हम रुके नाई, हम कहेन चल चली मिठाइया उठाइया भाई लइके चल चला बाबही, और नाई खतम होई जात तो भौजी दियबो नाई करतीन, तो लई लिही ना तो उठाए लाएन है मिठाइया, भौजी कहिन कि लिहे जावे एक डिब्बा मीठा, हाँ, लाई लियो, खाए वाई लियो सब जनी, खाए लियो जीजी, तुहू खाओ। हे हमार पतोहिया त लइके आई भैंसिया दादा, केतना नीक करिस। चलो ठीक बाटे, चार ठो है, एक ठो और होई जाए, पाँच ठो होई जइहें। कुल बर्तन माजे का वहीं पड़ा बाटे, हम ना जाब माजे वाजे, जानी कि नाही, बूढ़ा जाओ माजे, वहीं ना माजो। वहर अबहीं पूरा घारी काछक पड़ा बाटे, गोबर उठावे, गोबर पाथे कुल परा बाटे। वहर ललकी एक भैंस और ले आइस, जीव के आफत, कचाई जाई थन करत करत। अपना तो करे के नाई रहत, मरे तो हम्मे रहत है। तोहरे बल पे नाई लेके आएन है मटकनो भैंसिया, तोहरे बल पे नाई लेके आएन है। टूटी पर के तोहरे हमरे भैंसिया कौते घड़ी में लेके आएन है। तू जानत हियो ना कि अब ललकी खोई गए बा भैंस, अब वो चार पैसा के मनई रही, यही नाते तोहरे बहुत छुआत बाटे, यही नाते तोहरे कमवा करत भारी पड़त है। का लइके अइबू तू हमरे बल पे? हमरे बल पे का लइके अइबू? मने हमहीं के दियबू कुल चीजिया, बेचबू भैंसिया त हम्मे दियबू एक्का रुपया, जौन हमरे बल पे लइके अइबू? उहे तोहरे जीव के काल है, उहे जौन एक्को रुपया पइबू नाई, लइके आएन है अपना खातिर त देब तूहे। अही नाते तोहार ढेर तोहरे सूझा बाटे, अही नाते तोहरे भारी पड़ गए। बर्तन नाई माजा बाटे, आएन अपने घर से त जाई हम बर्तन माजब, माजब मटकना भैंसिया वगोरे, खाए खाए दन्नापा फेरत रही अकेला दुई दिन से नाई रहेन है, तो अब हम करत हन। खाए तू कदी दूसरे के नाई करब, हमार भैंसिया वैसा रही, देखत बने देखो नहीं तकिया फोड़ लेव। नाई करब, नाई करब, अक्को काम नाई करब, एक ठो तीरी नाई घुसकाइब। अब आई रहू तो जाओ करो, नाई रहू तो करत रहेन। इहे बुढ़ंची बाटे, पूछ लो बुढ़िया से, अक्को तीरिन के घुसकाए हुए, दखिनहवा नाई करत, घर में सोई हुए, पसरी बाटे, उहो अक्को काम नाई करत। तू झार के निकल लिहे रहियो। अच्छा रहा दियो जीजी, झगड़ा ना करो, बहुत से झगड़ा करे लागी, जाइत हन हम कुल काम वाम कइ लेब, जाओ तू आराम करो हमार जीजी, जाओ। देखो भैया बाबू, ऐसे चाही, ऐसे चाही, केतनो झगड़ा होइ जाए, लेकिन फिर एक्का होइ जाओ। हाँ, अब भैया बाबू एक बात और ध्यान से सुनो हमार, कि वीडियो के लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ देवा करो, काहे कि बहुत मेहनत से बनाइत हन, तोरे लोग सब्सक्राइब नाई करत है चैनलवा के हमरे।